बहिनी, दीपावली आइगे बाटे, घरा लीपे के ताय और देवलिया मटिया लगावे के ताय। हमरे जौन एक जने है, वो कंपटीशन लगाए है कि तुमका घर पूरा लीप दिए के बाटे और हम पूरा देवाल में माटी लगाए देबे। बहिनी, उनका कौन पता बाटे? हम तो बुलाए लिए अपने दुइनो बुआ का है, अब्बे लीप दिए दुइनो जल्दी से और तो माटी लगाए के बाद देखा अब्बे के जीतत है आज। बहिनी, का बताई, मोट के है, घुसु पौबे ना करी, देखत है, धीरे धीरे चलत है, धीरे धीरे लीपत है। ई तो कहा अपने बुआ के बुलाए ले रहन बहिनी, नाहीं तो हम कंपटीशन में हम हार जाई। और जौन हमरे एक जने हैं, वो तो देवलिया मटिया लगाए ले हैं, थोड़ी बचा बाटे, लीप ली जल्दी से, तब चली देखी। अरे बहिनी ललको, तू आई गयो? हम तो तोरे लगा फोन करबे रहन है, भले भवा तू चली आयो। नाहीं तब्बे जौन बाटे, जल्दी से हम लीपी ना पाए, एकदम मोट के होई गई, घुसुक ना पाए। आई गई बहिनी, जल्दी से लिपाई लिया और चला देखी तो, वही कंपटीशन लगाए है यार तोरे बड़कऊ। चला देखी, लिपे है देवाली माटी कितना लगाए है कि ना, चला देखी तो। अरे बड़की जिज्जी, वह तो हम देखें तू घुसुक ना पावत रही, हम गिर गिर परत रही हूँ। हम कहन चली थोड़ी हथवे बटाई ली, थोड़ी तोहार लिपाइन दी, हम आपन लीप लेहन। अरे तो आ गए हो बहिनी, देखना हो तो कुछ लिपत लिपत ऐसन गीते गौने ही होई जाए फिर। काहे ना बड़की जिज्जी, गीत गौने तो होइन के चाही। तू गावा, हम पुरवाओ। गैया के गोबरा से लीपब अंगनवा हो, अंगनवा हो, लक्ष्मी मैया अइहैं हमरे भवनवा हो, भवनवा हो। गैया के गोबरा से लीपब अंगनवा हो, अंगनवा हो, लक्ष्मी मैया अइहैं हमरे भवनवा हो, भवनवा हो। चौक पूरब चननवा से मैया, चौक पूरब चननवा से, लक्ष्मी मैया अइहैं भवनवा हो, भवनवा हो। चौक पूरब चननवा से, चननवा से, लक्ष्मी मैया अइहैं भवनवा हो, भवनवा हो। अरे सुना बहिनी दक्षिणा हो, चला देखी तोरे बड़कऊ देवलिया मटिया लगाए देहिन कि नाय। हम तो आपन पूरा लीप देहन, अब चला चली देखी तो उनका काऊ करत है। हाँ बड़की जिज्जी, चला देखी तो काऊ करत है, अपने से हम तो पूरा लीप देहन, उनका कौन पता बाटे कि हमहू आही लीपे। जा देखा तो। हाँ चली बहिनी देखी, उनका थोड़ो पता बाटे कि हम अकेले लीपे है कि ना। चला देखी, वही तो बस इहे इतना जानत है कि हम अकेले लीप के आई थे। बड़ा गुण बाटे चरनिया मा तोहरे, चरनिया मा तोहरे। ए बड़ा गुण बाटे चरनिया मा तोहरे, चरनिया मा तोहरे। हे रामा, बड़ा गुण बाटे चरनिया मा तोहरे, चरनिया मा तोहरे। अरे उनका मोटकऊ कहाँ है? हम पागल वागल देखाई थी, बतावा। देवाली माटी थोड़ो लगाउब हम। उनका मोटकऊ कहाँ है? थोड़ो पता बाटे देवाली माटी लगावत है कि का करते। हम तो बढ़िया आराम से मस्त यहाँ सोवत है। अब मोटको लीप के आई हैं अब तो देवाली मटियो लगइहैं। इतना चूतिया थोड़ो है हम, बतावा भैया, हम देवाली माटी चली लगाई? बियाह कइके लायन इनका तो देवाली माटी हम लगाउब कि ये लगइहैं? बतावा भैया, तोहरेन सोन बतावा, ई कौनो पत्नी के धरम आटे? आय? हमरे झड़ुइया मा बड़ा गुण बाटे, हे रामा, हमरे झड़ुइया मा बड़ा गुण बाटे। अरे दादा रे दादा, लागत बाटे मटकी आइ गे का? हियाँ तू आराम से सोवत है, और हुआँ पूरा अंगना हम लीप डारेन अकेले। वहीं घुसकत घुसकत हमार करिहा टेढ़ होई गए बाटे। रुका, तोहर यहाँ बताई थे, आराम से पलंगा पाए के एकदम मस्त है तू। अबहिन उठा ना तू, एक दाई कहे पर। रुक जा, तोहर बताई थे हम। अरे का हुआ मोटको, मार गुस्साइ गए हो? लीपे हो अंगनवे तो, चला अब माटी लगाओ। मटियो न लगउबू अब तू? रुका मिर्चाहू, तू का हैया धरे? हुआँ गोबरे से लीपत लीपत करिहा टेढ़ होई गए हमार। आज तक का अपने नैहरे में हम गोबर छुए ना रहन है, और तू हमसे हियाँ लिपवाया शर्त लगवाए के, और हियाँ अपना मस्त से सोवत है। रुक जा, तोहर बताई थे हम। का रे मोटकी, ई बताओ, केहू अपने मनसेधू कहाँ झाड़ू से मारत है? देखा भैया मोटकऊ के, केहू बतावा तोरे सोन, केहू के मेहरारू अपने मनसेधू का झाड़ू से मारे? नाही, तोहर हम आरती उतारब का? हमें हुआँ गोबरे से आपन पूरा घर लिपवाया, कहे हम जौन बाटे देवाली माटी लगाए देबे, तो तोहर आरती उतारब का, झाड़ू से न मारब? और यहाँ मस्त गाना गावत है तू। अरे मोटकी, तई बताओ, केहू अपने मनसेधू का झाड़ू से मारत है? आय? लीप्यू, आपन अंगनवे तो लीप्यू। कि हुआँ गए रहू दूसरे के लीपे। अच्छा चला, बस करा, हम चलत ही, हमहीं लगा दिया देवलिया मटिया बस। ए सुना, अब मटिया लगावे से काम ना चले, अब मटियो चल के लगावा और खानो तू ही आज बनउबा। जौन रोज बनाए बनाए धई दियत रहन, थतिया ढकेल लियत रहे, हाँ, आज खानो तू ही बनउबा। हमार घुसकत घुसकत एकदम करिया टिया होई गए बाटे। ठीक बा, खाना बनाए का, ओकरे बाद हमार करिया थोड़ी दबाई दिया। अरे मोटको, का हुआ, हम तोहार नौकर बना है का? बतावा, कुछु करे ना जाबे हम, एका जान लियो, देवलिया मटियो लगावे ना जाबे अब। अरे तो आज अगर खाना ना बनाया तो यही झाड़ू देख लिया, तोहार पीठ और हमार झाड़ू दुइनो एक होई जाए, एका जान लिया आज तू। हाँ, एकदम हमार जान लिया, लीपत लीपत आज पूरा हालत बिगड़ गया बा। देखत है भैया, गजब के मेहरारू बाटे। अब जौन बाय कहत बा जाए के देवलिया मटियो लगावा और खनो बनाए के लायक दिया। बतावा भैया, केहू के मेहरारू अपने मनसेधू से खाना बनवावत है? लेकिन ई मोटकी जौन बाटे, ई मानत ही नाई ना। आज लागत बा हमसे खाना बनवाए के रहे। अब ई कहे काम ना चले, पहिले बतावा बनउबा कि ना बनउबा? नाहीं तो बहिन झाड़ू ले, तहार पीठ हमार झाड़ू आज दुइनो एक होई जाए। सुनत है कि नाय? जाए पहिले, वह देखा बर्तन पूरा धरा बाटे, भदेली धरी बा, चूल्हा बा, तुरंत चूल्हा बार के खाना बनावा उधर, और माटी दीवार में पूरा लगाए दिया। परसों का दीपावली आटे, दीपावली के एकदम लाइट दिया हुआ जलावे बा। अच्छा ठीक बा महारानी, जात हई, खनवा बनाए दिया बा आज, लेकिन केहू से तू बतायू ना, ठीक बाटे? नाहीं जाए के अपने सहेली से बनाए दिया कि हम जौन बाटे उनसे खाना बनवाए रहन है, नाहीं तो हमार बहुत बेइज्जती होए। खनवा बनाए दिया थी, लेकिन केहू से बतायू ना तू। हाँ, तो केहू से बताउब ना, चलती अब हम ओली के आराम करब, और तू जौन बा खाना बनाए के और देवाली माटी लगाए के खाना हमरी ताईं परस लाया वही कटिया, नाहीं तो आज तोहार ठीक ना परे, जौन आज यहाँ मस्त से सोवत रहा। ठीक बाटे? देखा भैया, गजब के मेहरारू मिली बाटे। हमहिन से खनो बनवाए और देवलियो पतुआए, और तौके ले चली उनका महारानी कहाँ अपने खटिया पे खाना परस के लगाई। भैया, सुन लिया जाया, यासे बढ़िया बियाह ना करया चाहे रंडुआई रहा। हाँ भैया, इनके कहे जे अगर जाए, अपने घर के सत्यानाश कराए, अगर बियाह ना करे तो। एक दिन खाना का बनावे के पड़त बा भैया, रोज अगर हम बनाए के दी इनका तो ठीक बा, लेकिन अगर एक दिन मनसेधुए के बनावे के पड़िया तो जान लिया उनके जीव का बवाल भवा। देखिया भैया, अगर आज ये खाना ना बनौते, इनका आज जान लिया भगवाने रिसियान रहे। बतावा तोहरेन सोन, देखिया उतनी मेहनत से हम जौन बा अंगना लीप के आयन और यहीं आराम से सोवत रहे भैया। भैया, बियाह के पहिले ना आजाद रहेन एकदम, जहाँ मन कहत रहा आवत जात रहेन। अब तो बियाह सरवा का होई गवा, एकदम जीव के बवाल। जहाँ जा तो पूछ के जा, आवा तो पूछ के आवा। ऐसे बढ़िया भैया बिना बियाहे के रहा, जान लिया, ना आगे नाथ ना पीछे पगहा। चली भैया, अब इनका बनाए के दी। दीदी, अम्मा, चाची, बहिनी, ऐसे रोज मजेदार वीडियो देखने के लिए हमारे सत्या चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। हाँ भैया, ऐसे मजेदार वीडियो रोज देखने के लिए हमारे सत्या कार्टून को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद भैया।